तुम मारे बना काम बेकार कइ दिया। बताओ तोका का जरूरत है ससुर बतावे का चोरी किया है? मारे घरे के लक्ष्मी आवत और सब सत्यानाश कइ दिया, चली गई। कहाँ भाग्येश? कहाँ जाता है? जाते कोचिंग पढ़े। कोचिंग नहीं सारा देश। जाके गेहूं दावा, चल के गेहूं दावा। हम ना जाब अब गेहूं दावा, बताओ। ना जाब। अरे यार, ट्रैक्टर चला जाए दूसरे के में। जाए ना, कहूँ जाए, हम ना जाब। कैसे ना जाबे? ना जाब। यार, दूसरे की मानेगी नहीं यार, सबका चला जाए यार। अरे, पूरा गाँव गिनो चला जाए, हमसे ना मतलब, हम कहूँ ना जाब। ना जाबे? ना जाब। काहे की ना जाबे? अरे यार, जाते कोचिंग पढ़े। कोचिंग वोचिंग का तो ना जा। तोहरे कहे से करबे करब। कैसे ना करबे? कहि दे ना जाब तो ना जाब। ना जाबे? ना जाब। कई दिन चला जाया। ना जाब, कहूँ ना जाब, चाहे जौन हो। कहाँ कहीं चला जाए, काहे ना जाने, ठीक है ना? ना जाब, अब जा, जौन करो, कह ले, जा। जाबे ना कहाँ कहीं? मान ला हमार बात ना, जान ले, हमने एक डंडा में डंडा हम पीट के, पीट के नहीं देबे। मानते ना एको पैसा का। एक बात बताई? हाँ। बुढ़ौती में ढेर छठिया ना करना, हचक देना तो निपुर जाबे तू जौन। ठीक है, जा, जा ती दिमाग वही सारे का करना, बेच ले, बताया। सब बेच जाओ वही, जा। जा तही जा, ना बेच ले, बताया सब वहीं से। बतावा ले, आजकल के लड़कियां हैं, कौनो काम की नहीं ना। जितना काम कहा, एको पैसे के ना सुनिए ससुराल। इनके जितना काम कहा, कौनो काम ना सुनिए। इनके लड़के लगे बिना लड़के नहीं करा है। का बतावे इनके ससुर, कौनो काम कहा, इनके बतावे, इनके पैदा भए हम सोहर गवाए। आ कौनो काम के शुरू में नहीं करते हैं। जितना कहत रहा, एक कौ पैसा के ससुर सुनिए ना हुए। अरे, हरकेश के घर कौन आ रहा है? कौन हरकेश? हरकेश ना जानी हम। कौनो सबके ठेका ले ही काम, सबके लेखा जोखा नाव गाँव लिखा टहरता ही हम। चला बतावे। अरे भैया, उनके लॉटरी लाग गया है 1 करोड़ के, वह उनके घर हेरे थे, उनका पैसवा दे का है। हैं? 1 करोड़? और का? अरे, आदमी के माँ लड़कियां हैं हुए। वह लड़कियां हैं? हाँ, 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 हमारे लड़के हैं। रुका, रुका, बस 2 मिनट रुक जा, हम जाते ही बोला के लेके आई, परेशान ना हो। ठीक है, जल्दी आओ ना। यहीं खड़ा रहा। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, जाते, जाते ही। ये हरकेश का हो, हरकेश का हो कर हजारी? अरे, ये बंधनवा, बंधनवा गेहुआ के रहन, हमके किनारे रख दी ना, पता लग फिर आवा, फिर लतियावा राती में। नहीं, अरे यार, तुमका लतिया, छोड़ा एका, छोड़ा। अरे एका छोड़ दे, छोड़ा एका, छोड़ा। यार, तुमका लतिया के बहुत बड़ी गलती की है हम। यार, तू तो सबसे बढ़िया लड़का हवा। अब हमारे साथ तो चलबे, हम तोका साहेब बोलावत हवा। कौन साहेब? अरे नहीं यार, साहेब बहन, आवा, आवा, चल बताई। अरे, हम अरे, ना जाते, अरे, मोर भैया है। नहीं भैया, नहीं, क्यों बोलाई ना ने? अरे, हाँ। चलबे तो, काम है राजू के, बहुत जरूरी काम है। चलो। आवा, आवा, आवा। साहेब तोका बुलावत हैं। चला यार। अरे यार, छोड़ दे। अरे चल, चल, ये साहेब नहीं है, हरकेश मार के, देख ले। तुम्हारा नाम हरकेश है? हाँ। अरे यार, तू तो बहुत नीक काम किहे है, पूरे गांव में अपन नाम रोशन कर दे है। तोरे नाम के 1 करोड़ लॉटरी निकल गया है। हरकेश, बाप के नाम? पद्दन। हरकेश, बाप का नाम झगनलाल। भाई, यही तो है ना हो, यही तो हरकेश बाप का नाम झगनलाल है। अरे नहीं, नाम आटे बुलावे वाला। हमरे नाम आया बुलावे वाला। हमें कुछ गड़बड़ लागत है। एका हम गाँव में जानकारी कर लेबे, पूरा जान के कि ए नाम के सही में नहीं आटे, तबे पैसा मिले ना, पैसा मिले ना, हम एका जानकारी कर लेबे। अरे साहेब, एकदम बिल्कुल जितना हो सके एकदम विधिवत पूछ लेंगे, फिर घूम के अइहें हमरे लगा। हाँ, हाँ, ठीक है, हम एका जानकारी कर लेबे, तबे मिले। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अगला आज न जा ससुर, जा जल्दी आधार कार्ड वा सही करावा। अरे पैसा के चक्कर में तू अपन नाम चेंज कराई देबे। अरे ये ससुर करोड़पति होइ जावा जाए, जल्दी ओका जा आधार कार्ड वा सही करा ले, नामो बदलवा जा। अरे ससुर 1 करोड़ रुपया मिले, राजा होइ जावा जाए राजा। जा जल्दी, जा, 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 जा। का हरकेश, अबे तक का करता है तू? अरे आधार कार्ड हेरता ही पता नहीं कहाँ डाल के रख दे है यार, कौन यार। अरे ससुर तो का आधार कार्ड हेरा है, देखा था छगन लाल का आधार कार्ड, वो ससुर हम तो राग लेके चला आई। अरे चोरो निकला तू। अरे ससुर चिल्लाना ढेर की ना भाई, केहू जान जाए तो चला जाए, सत्यानाश ही होइ जाए फिर। ले पकड़ा एका, हमका का देता है? तू हमहिन के फंसावे हाँ, चला, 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 जल्दी चला, जल्दी चला। ई बतावा, हाँ। इतनी रुपया का करबे तू? रुपया ससुर ले जा, घूर में पार देब, गड़ही बहाई देबे। अरे ससुर माला माल होइ जावा जे। चला जल्दी ना, चल क्या ससुर? अरे कहाँ गा राजू, इनके देखात ना है ना वो। अरे वाह, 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 वाह। अरे चल ससुर जल्दी दौड़, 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 जल्दी दौड़, दौड़, दौड़। हे भैया, हे, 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 रुको, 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 रुको। अरे साहेब, आधार कार्ड वाला क्या है? लाया देखी। तोहरा आटई? हाँ, हमरे आओ। पुरान फोटो होइ गया है ना वो। यार, हमें गड़बड़ लागत है। रुका, एक हम चेक करते हैं ऑनलाइन। देखा, देखा, जल्दी देखा साहेब। ई फोटो तोहार ना लागत है। नहीं, वो ढेर पुरान हो गया है ना, इस पहचान में ना होत है। लेकिन तोहार ना लागत है। हमार ना लागत है? नहीं। अरे, बुढ़ाई गया है, जवानी पर का। जवानी पर क्या, लेकिन लागत ना है ना। नहीं, तोहार ना होई, तोका मिल ना पाए। फोटो मिलत ना है ना, ई तोहार लागत ना है ना, मैं कुछ गड़बड़ लागत है, हम दे ना पाउब। अभी कंपनी जाए, हुआँ जाँच होए, अगर तोहार रहे तो मिले, ना पैसा हम कंपनी फिर जमा कर देबे। ए साहब, ए साहब, अरे ऐसा ना करा, ऐसा ना करा। इतना मेहनत से गएन बाबू, हमरे झगन लाल का आधार कार्ड चुरा के लाइन और तू कहता मिलू ना पाए। हैं? मिल ना पाए, एक हम पैसा जौन है कंपनी में जमा कर देबे, एक जाँच होए, तब अगर तोहार होए तो मिले, ना तो ना मिले, नहीं हाँ, मिल ना पाए। अरे कुछ ना कर, इनका जा, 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 इनका जा, जा, जा। अरे ये ससुरे तो का बताओ, जरूरत रही है का बतावे का चुराए के लाए हैं। अरे तो हमसे बताए दे रहन कि एका सब ना बोले, तू आए कहे हम चुराए लाए, तो हमको बताए दे। अरे ससुर तो का जरूरत है बतावे का हम चुराए के लाए हैं। हमका अरे ये ससुर मार, ये सब सत्यानाश कइ दे है। बक मोह लागत तू सारी माँ बेटवा हवे न है। तुम मार बना काम बेकार कइ दे है। बताओ तो का जरूरत है ससुर बतावे का चोरी किया है। मारे घर एक लक्ष्मी आवत सब सत्यानाश कइ दे है, चली गई, चली गई ससुर। मारे।